दिया ना जराई दा, दिया ना जराई दा, अपने भैया के जगाई दा, दिया ना जराई दा, अपने भैया के जगाई दा। नसे नसे उठेला लहरिया हो, हे ननदो, बैदा बोलाई दा। आंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जलाई दा। आंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जलाई दा। सासु का बोलाई दा, अपने भैया के बोलाई दा। सासु के बोलाई दा, अपने भैया के बोलाई दा। लहुरा देवरवा जगाई दा, हे ननदो, बैदा बोलाई दा। लहुरा देवरवा के जगाई दा, हे ननदो, बैदा बोलाई दा। मोटकौ भतारी काटौ नहीं के, बैदा बोलावत यहाँ हमार माई, भिनौखा होई के महुआ बीने का ऊपरा है। अरे सासू अम्मा, सॉरी, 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 सॉरी अम्मा, सॉरी अम्मा, हम सोई गए रहे, निधर के सोई गए रहे हैं। सोवा हमार माई, निधर के सोवा। जब कुल महुआ पटीदारे बीन लइहैं ना, तब जाई महुआ बीने। तैके कह दू मिलबे नाय करिस, एको चुए नाय रहा महुआ वे। भतार काटौ नहीं के, सुसुआ से फुर्सते ना पइहैं, एको चुए नाय रहा। कब न गई दखिनैया बीने। बहिन इनका नगिनिये डसे बाय। कौनो वारी मुरझान नाय देखात यहू, चढ़ा है कि नाय चढ़ा है? अरे अम्मा, उ सोत मा निकर गए हुए, कौनो बात, माफ करो, जनबे करत हो, कौआए के आदत पड़ गई है हमार। सीधे झउआ उठाई लिया, चली जाओ कल से। अब बीन के लइके आयु, अब आज अगर ना महुआ पायु ना, तो आज हम तोका कूटिन डारब, इहो जान लिहो। ठीक है अम्मा, ठीक है, जात ही, जात ही। दखिनाही, ए दखिनाही। हमका लागत है दखिनैया चली गए का, अकेले डरो लागत बा, बड़ा रात यह है बहिन, बुढ़िया बिना मतलब के जगाए दिहिस, अतना निहारे तो ज्यादा डर लागत है। चलो धीरे धीरे चलते, अब थोड़ी और समकेरे हो जाए। बहिनी लोगे, सही बताई तुमका, तब अनिहारे से हमका बहुत डर लागत है। यही के मारा ना बिना हम केहू के लिए जाइत ना है, और दखिनाही के रोज बला ली तो समकेरवे बला ली, तब महुआ का दे देती आधा, तो हमार बुढ़िया जानत है कि महुआ चुए नहीं बाटे, अब हमहू कह दी तो इतना चुआ रहा है। अब आज देखा, आज पहले हमसे चली गई, यही से मारा मनई कहत पटीदारे के ऊपर भरोसा नहीं करे लायक रहत है। बहिनी धीरे धीरे, हमरे साथे तो तोहरे सोन के प्यार दुलार है, का होई सकत हमार के का बिगाड़ पाए। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे, कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे, कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाब। महुआ बीने जाब सखी, महुआ बीने जाब, कखरी में दाबे डलरिया, महुआ बीने जाब, कखरी में दाबे डलरिया। अपने ससुर से कहबे दिया ना बनाई दा, दिया ना जलाई दा हो, दिया ना जलाई दा। अपने ससुर से कहबे दिया ना जलाई दा, दिया ना जलाई दा ससुर, दिया ना जलाई दा। अरे सास का लइके संघरिया, महुआ बीन जाबे, सासू का लइके संघरिया, महुआ बीन जाबे। सासू का लइके संघरिया, महुआ बीन जाबे, सासू का लइके संघरिया, महुआ बीन जाबे। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे, कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे, कखरी में दाबे डलरिया, महुआ बीन जाबे। अपने देवर से कहबे दिया न जलाए दा, दिया न जलाए दा देवरू, दिया न जलाए दा। अपने देवर से कहबे दिया न जलाए दा, दिया न जलाए दा देवरू, दिया न जलाए दा। ननदो का लइके संघरिया, ननदो का लइके संघरिया, महुआ बीन जाबे, ननदो का लइके संघरिया, महुआ बीन जाबे। ननदो का लइके संघरिया, महुआ बीन जाबे। बेरिया, महुआ बीने जाबे। बतावा ले बहिनी, देखत हिया, यस अतना दूर जाए के पड़त है महुआ बीने, अतना घना जंगल जंगली मिलत है, इहे डर लागत है कि का कहतिन कहूँ ऐसा न हुए कौनो जानवर निकरे चीर फारी डारे। घरे वाले के पता ही न चले, उ तो लागे महुआ बीने गए हैं, महुआ बीने, महुआ महुए रहि जाए। दखिनाही अकेल जात ना एह जंगले में, अतना डरात रही हैं, आज बतावा अकेले निकर गई। हमहू अपरिन गए हई। पटीदारन के साथ करे लायक नाहीं रहत है। हैं, पटीदार पटीदारे हुअत हैं। अरे हा ललका जिज्जी, देखत हा केस चुआ है महुआ, अतना अतना महुआ। बड़की जिज्जी रोज हमका बलाए के लइके आवत ही, आ तंची अतना बिनाई थी भर टोकरी में, अपना उठाए ले जइहे, तनी पे हमका दइके जात ही। आज हमहू उनका धोखा दे दिए। आ चला जल्दी जल्दी बीन लिया जाए ललका जिज्जी, आ लइके भाग चला जाए घरे, जानी न पावे। हाँ दखिना बहिनी, सही कहत यहाँ, एतना एतना महुआ चुअत है, मने बतावा ले, बड़की जिज्जी इहा नाई कहतिन, कब्बा ठोकउओ खाई के, गुलगुलओ खाई के नाई कहतिन, ला थोरी के दे दिली हे जाए। तो तू नाई जनतू ललका जिज्जी, तू कहाँ जानत हुअबू? बड़की जिज्जी अपन ही पेट भर लिए पहिले, हौदी भर तो खातिन भैंसियन की नाई, तो तुहका कहाँ से देइहैं? सही कहत हऊ दखिनहा बहिनी, एकदम सही बतिया कहत यहाँ। भला उनके खुद के पेट भर जाए तो हम पंचा का बादी में दीहैं। काहे के नाई चाही ललका जिज्जी, एक दिनवा हम खात उनके चली गए उनके घर, मोर ललका जिज्जी का बताई, पंद्रहिया ले रोटी लइके, आ भर कटोरा भर के सब्जी, आ एक कुरौनी भात लइके भैंसियन खान बैठी रही, चाँड़त रही हैं। हम तो देख के उनका तो टोनो लाग गए होए हमार, हम तो देख के हाथ डारे। ए बतावा ले दखिनहा बहिनी, भला ऐसे ही केहू खात है का? गोरू बरधा ठहर गए हैं। ए तो मोर ललका जिज्जी का बताई, बड़की जिज्जी जैसे खनवा खात हिन वैसे टहलियो भी तो करत हिन, बहुत टहलिया करत हिन। खेतवा से लइके घरा बहरवा दुअरवा ले सब करते तो रहत हिन। हाँ मोर दखिनहा बहिनी, ना हम पंचा लोगन के उतना खाई के जोर है, ना उतना करही के जोर है। हाली हाली भर लियो और लइके चल ली जाई, आ नहीं कौनो आरी से आई जइहें बड़की जिज्जी, तो हम पंचा लोगन के भदरा उतार दीहें। अरे हाँ मोर ललका जिज्जी, आज हम उनके ताईं रुकबो नाहीं करे हैं, हमार तो जरूरे भदरा उतार दीहें अगर आए गईन। आ यस होई नाहीं सकत कि ना आवत हुए। बड़की जिज्जी से ज्यादा खतरनाक तो उनके बुढ़िया बाटे, उनका तो भेजे होए अकलही। हमार ललका जिज्जी जल्दी करो जल्दी, और जवन छूटत हो तवन छोड़ो, हई टोकरिया भर गए है। आओ हमार बड़की जिज्जी, लइके चल ली जान अपनी सान। अरे मोरे बाप रे बाप, मोरे दादा रे दादा, इही से कहा जात है कि जवन भाई पटीदार होत हिन ना, वो मुड़िए रेते में लाग रहत हिन। अहि रे मोरी माई रे माई, ये मोर ललका जिज्जी जौने चीज का डर रहा उहे होई गईस। लागत बड़की जिज्जी आई गईन, कौनो बहाना तो बनवहिन का पड़े बड़की जिज्जी से, नहीं दादा बिना बेइज्जती के बेइज्जती कर दीहें। अरे दखिनाही, हमरे दिहे से तोहर पेटवा नाई भरत रहा का? मने एक लेगन के साथ पाई गयू त तू चल परियू बिना हमका बलावे। हमरेन कम्मन चोरी और हमरे ही खाई, हम ही दुहाई। चोरियो करे सीना जोरियो। ए नाही मोर बड़की जिज्जी, काहे का केहू सीना जोरी करी और काहे का केहू चोरी करी? हाँ हमार बड़की जिज्जी, काहे का केहू चोरी करी और काहे सीना जोरी करी? उहो भला तोहरे के अम्मन। अरे खेते के मेड़े जेकरे सारे सामाने में चूंटी नहीं आवे, ओकर हम पंचा के जरूरत कैसे पड़ जाए चोरी करे के? चोरी ना आत का आय आखिर, का आय बताओ? मने रोज हम तुहका बलाई थी, चल दखिनैया तब तू आवत हो, आज तू इनका बलाए के घुघुर टाहो का लइके चली आओ, ई चोरी ना आत का आय? हम तो गए हुआ घरे बलावत है दखिनाही चल, दखिनाही चल। हमका तो लागे कि का कहती नहीं पहुँची होबू, तोरे लोगन गए होबू कहूँ बीने चूने, हम्मे का पता कि हमारे ही मुड़िया रिया ततिया है। जा हमार बड़की जिज्जी, हमका तहार बूढ़ा मिली रही हैं, तो हम कहे बड़की जिज्जी का भेज दियो, आ हमही तब तक चलत हई पंचा लोगे बीन बीन के रखब, बड़की जिज्जी तब तक भेज दिहो। तहार बूढ़ा कहीं जाए आज बीन डारो, हमरे पतोहिया के पेट खरारी पकड़ लिहे है, रतिया भर दौड़त रही, अबही भिनौखा सोई सब सोवे दीत है ओका, जगाउब नाही। हाँ मोर बड़की जिज्जी, झूठ नाही बोलब भोरे भोरे के पहर। हमार बड़की जिज्जी, हमहू गोबरा लइके आवत रहे, तोहरे बूढ़ा के कहत सुने हैं, तो हम कहे चला हम पंचा लोगे मिलके बीन डारी, काहे नुकसान होए, दूसरे केहू बीन लइ जाई, तो लाओ बीन के लिहे चला बड़की जिज्जी के घरा धई दियबे, जवन उनके इच्छा कहे दे दइहें थोड़ बहुत हमहू पंचा लोगन का। दखिनाही झूठ तो नाही बोलत हईस, बुढ़िया हमार खुद हमका जगाए के पठाईसी। काहे क हमका पेट खरारी पकड़ ले? रतिया के बीसे रोटी खाए रहे हैं, एक कटोरा सब्जी खाए रहे हैं, एक कटोरा भात खाए रहे हैं, इतने हमका कौन पेट खरारी पकड़ ले? जा हमार बड़की जिज्जी, सत्य सत्य कहत हई, भोरे के पहर झूठे नाही कहत हई, तहार बूढ़ा ऐसे कही है बड़की जिज्जी। हम जाने बड़की जिज्जी तोहरे साथे का चाल चलती है तहार बूढ़ा, लेकिन ऐसे कहिन सत्यम सत्य। दादा, हमार बुढ़िया ऐसन काहे कहे भला? हमका तो खुदे हमार बुढ़िया जगाइसी। पता नहीं बड़की जिज्जी का उनके मन में चलत है। हम तो कहत ही हमार बड़की जिज्जी जल्दी जल्दी बीन लियो और चलो बड़की जिज्जी देखो घरे का बात होत है। बड़की जिज्जी, लेकिन हम पंचा लोगन का नाम ना बताई। ठीक है बड़की जिज्जी, जवन कुछ कहे क होए सुने क होए तो अपने मर्जी से कही सुनो। हम पंचा लोगन के बीच में ना कहो, नहीं कभो कुछ कहबो नहीं करिहैं। ठीक है? काम करो दखिनाही, तोहन दोनों मिली ना बीन डरा सब महुआ। हम जाई देखी घर आता का होत है। कि जिज्जी सब बीनिन डारे है, हला ला जल्दी जल्दी तोहरो झउआ में बिनाई दी। आ चला सथवे निकर चला जाई। चल जल्दी जल्दी बीन लेवा जाए, अकेले जा डरहू लागत है, झाली झुटकी कौनी। सुनत बाटी राजा ननदिया भैया, सुनत बाटी राजा ननदिया भैया। ए कुले बर्तन मा ओ चम्मच भारी, कुले बर्तन मा ओ चम्मच भारी, तू चुपचाप रहा राजा हो देवी दैया। ए लड़की दखिनाही, तोहन दोनों ना एक काम करो, कुल बीन के अपने घरे उठा ले जाओ, ठीक है? अब हमार पेट हड़बड़ाई गए हो, हम जाते ही घरे। है बड़की जिज्जी, ठीक है, जाओ जाओ। जब उल्लू बनायो बड़की जिज्जी का मजा आए गवा। हाँ और का दखिनहा बहिनी, अब जाए अपने बुढ़िया से बाजे कटव कट हुए उनके घरे में। सही तो मजा आवत है पड़ोसी जब लड़त तो देखे में। चला हो ललका जिज्जी, अपनहू लोगन उठावा जाए, अपनहू लोगे चला जाए घरे, नहीं तो देर हो जाए, छूट जाए देखब।